अरे बहुत बढ़िया मिलेगा। यह देखो, जो कहो यहका सुलगाई दिए, तो मासा कुटकी जौन है तो भाग जाए के जाने कहाँ। उतना लागत है कि देखत है वैसे माई खाए ली नहीं आज तो। बहुत बढ़िया मिलेगा। अब बांध के ही अंगौछा और ले जाबे, कह देबे धुइहर, दारिहन आई है, खूब सोई। हाँ। ओहो, चक्कर आवत है, और पेटवो पिरात है, और सीनावो चिलकत है। हाँ, पता नहीं कौन में मौसम है ई। चली काकस बताई। अरे बाप हो। काका। हाँ। अरे, बहुत तबीयत खराब है। हाँ? बहुत तबीयत खराब है। का होइगा भैया? अरे, पेट पिरात है। पेट पिरात है, तुहका कहन ना है कि टाइले पोखरा पहिया ना जाए, हैं? तो तू हियाँ जौन है तो टाइले पहिया चला आयो, हैं? तो ताले प जाए का होत? अरे का होत है, जानत हो कि हियाँ जौन है तो बहुत लगहर होत है, ताल पोखरा पहिया ज्यादा नाहीं लड़कन कहाँ टहरे जाए दीन जात है, यही पाए। और का है? और का, पेट पिरात है और सीना पिरात है, और का है? चक्कर आवत है। तो अब चक्कर आवत है, सब ठीक होइ जाई तोहार, लेकिन एक दिन खजुली बाबा हैं। अरे खजुली बाबा है, वहाँ का करिहैं रे? देखो डॉक्टर होय तो फोन करो, चली यही लागे। अरे डॉक्टर ये वहाँ कुछ ना कइ पइहैं, वो बहुत जानकार हैं खजुली वाले बाबा, और उन्हीं के पास चलो, तोहार नीक होइ जाई। और डॉक्टर वहाँ कुछ ना कइ पइहैं। अरे तब चलो और का। हाँ चलो, चलो हम लइके चलित है। चलो अब देखो नीक कइ दिया हैं। नारायण दास। हाँ गुरुजी, बताओ। अरे कोई गहकी वहकी नाहीं आवा अभी? अरे गहकी वहकी अइहैं, काहे तू परेशान हो? अरे परेशान काहे ना रही भाई, तब कसके खर्चा पानी चली, धूप अगरबत्ती कसके आई? आई, आई। पूजा पाठ के लिए। अरे यूट्यूब पा, फेसबुक पा, हाँ। इंस्टाग्राम पा, हाँ। सब पा तू आप वायरल हो। हाँ, हाँ, हाँ। आय? हाँ। अतना अतना विश्व मा चलत हो। हाँ। और तोहरे आपके रे खजुवौते सब ठीक होइ जात है। अरे वो तो है ही है। हाँ। हाँ। और अतना वायरल हो कि का बताई, सात आईडी चलत है। सात आईडी तो चलते हैं। और सात फॉलोवर हैं। हाँ, हाँ। हाँ। जहाँ जहाँ मर्ज होए और जो खजुआई दी तो नीक तो होइन जात। हाँ, एकदम ठीक है। और ऑनलाइन तू खजुआई दिहो है। का? हाँ। ऑनलाइन कहाँ खजुआई थे? अरे ठिकाई गया है आदमी। अरे तब आदमी और मनइन तो खजुआई थे, ऑनलाइन कहीं हम कहाँ खजुआई थे? नेट पर खजुआई दिहो है। हाँ, खजुआवा होई भाई। हाँ। ये तो नाई रह जात है, सबेरे से कत्ते आवत है, कत्ते जात है। हे भैया। हाँ। कोई दिन कत्ता जौन है कुकुर कहीं हम नीक कइ दिया। हाँ, अरे वह है, हमहू कहे जात रहन बतिया। कुकुर, बिलार, भैंस, पड़िया, अतना अतना तू आप खजुआए बैठा हो। हाँ, बहुत नीक करे हैं। और ठीक होइ गया है। और सब ठीक आ जाए। हाँ, किरान कुकुर तक आए गए ही। किरान कुकुर नहीं खजुआवा है बच्चा। अरे खजुआयो है। नहीं बच्चा। भुलाए जात हो। हाँ, वही भुलाए। हाँ। भुलाए। तब। चलो। चलो, चलो, का पेट दर्द करत है? अरे, बतायन तो रहा दर्द करत है। अरे, तो चलो, खजुली वाले बाबा खियाँ लिहा चली थे, तोहार सब नीक होइ जाई। हाँ, अब ऐसा तनिक खजुआई दिया है, बस तोहार सब पेट वेट नीक होइ जाई। अरे, पकड़ो काका, गिर गया। अरे, नहीं गिरिहो ना, चलो, चलो, अरे, खजुली वाले बाबा के रहस्य बहुत लंबा पहुँच है, तू गिरिहो ना, चलो। और काकी के तोहरे मने कनवा जौन है बहत रहा, वैसे खजुआई दिहिन, और जौन है तो नीक होइगा, और जौन है छींक बहुत आवत रहा, तौन ऐसे नकुनवा ऐसे ऐसे खजुआई दिहिन, तौन वो छिकियो नीक होइगा। अरे चलो, चलो, ई सब हमें ना बताओ, बहुत दर्द कर। मामूली बाबा नाहीं है, चलो। महाराज। हाँ बच्चा नारायण दास। एक बात यहो जान लो। हाँ। अबहीं आपके रे टक्कर का है। हाँ। खजुआवे वाला कोई मांगीलाल पैदा नाहीं भा है। अरे वो तो है, ये है, बात तो सही है। हाँ। बच्चा नारायण दास। हाँ गुरुजी। अब तू ये ठहर बैठो। हाँ। पता नहीं कब भक्त लोग आ जाएं और हम चली थे धूनी रमाई। हाँ, हाँ गुरुजी, हाँ। जगाई तंतर मंतर। जगाओ, जगाओ। नहीं, देवतन का सचेत करी, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। जय गुरु महाराज। गुरुजी की जय हो, गुरुजी की जय हो, गुरुजी की जय हो, महाराज जी की जय हो। बारहमाछी 20 जुआँ है, पकड़ो। खजुआवे वाले बाबा की जय हो, खजुआवे वाले बाबा की जय हो। तित्तुर महाराज की बम। गुरुजी महाराज की जय हो। लोहरम, लोहरम, लोहरम देव, खुरपवा चली गस लगाए गए अल्लाह देव। खजुआवे वाले बाबा की जय हो, जय हो, जय हो। भुरकवा भरी पनिल्ला धोई टुटुल्ला, दुहाई हो चिरकुट महाराज, गुरु महाराज की जय हो। चलो यार, घूमो यार, ये सीधे चलो। अरे, 1 घंटा से चलौते हो। अरे चलो, खजुली वाले बाबा मामूली नाहीं है, बहुत पहुँचदार हैं। अब्बे तोहार सब कलेस कटि जाई। चलो, चलो। कतरा दूर है अभी? अरे आओ, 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 आओ। आओ, बैठ जाओ। जय सिया राम बाबा। अरे, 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 कौन है? अरे दादा। साहेब बंदगी अरे महाराज अपने अधीन अरे आप बहुत पहुँचदार हो, तोहार बहुत बड़ा भक्त हन हम। बैठो, बैठो, हाँ। बैठो, बैठो, बैठो। हाँ, ये लड़िका केर हमरे जौन है तौन पेट बहुत दर्द करत है, और ई सीना पिरात है, हाँ। और बहुत तंग है, और बहुत बड़ा नाम है तोहार, और जौन है लड़िका के हमरे नीक कइ दियो हजूर महाराज। अरे तू हमार पुरान भक्त राघव, सब ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। ये आपका लड़का होए। हाँ, जब खजुली बाबा तोहार नाम है, वैसे किहो लड़िका नीक होइ जाए। खजुली वाले बाबा के आप आए हो, एकदम बेफिकर रहो। हाँ। हाँ। नारायण दास। हाँ गुरुजी। यही देखो, का का मर्ज है? का का मर्ज है बच्चा? बताओ। आय? का मर्ज है? कठेर कठेर पिरात है? पेटवा दर्द करता है। महाराज। पेटवा? हाँ, नारायण दास। पेट दर्द करता है। पेट? हाँ। ओम भ्रूम, भ्रूम, भ्रूम। हाँ। देख लियो, जहाँ जहाँ पिरात होई, तहाँ तहाँ सब बताए दियो। हाँ गुरुजी। फिर दोबारा हम लइके ना आई। का हाल है बच्चा? हाँ। अरे कुछ मिला आराम? आराम होइगा। मिला? अरे तो कही थे खजुली वाले बाबा के ठिकाए हो है। अरे। बच्चा, पियर पालो खजुआए देते हैं तो वह ठिकाए जात है। समझो? और का मर्ज है बच्चा? हाँ बताओ, जहाँ जहाँ हुए तहाँ तहाँ सब बताओ कि हुआँ खजुआए दे हैं बाबा, तुरंत नीक होइ जाई। सीनवा दर्द करत है। गुरुजी। हाँ बच्चा नारायण दास। सीना दर्द करत है। सीना? हाँ। दुहाई हो पताल भरी महारानी की जय। नारायण दास। हाँ गुरुजी। पूछो आराम भवा? आराम मिला बच्चा? आराम मिला। मिला? हाँ। गुरुजी। हाँ बच्चा। आराम मिल गया है। और का कष्ट है पूछो। और का कष्ट है बच्चा? और बताओ, कहूँ खजुआत हो तो गुरुजी। बताओ। गुरुजी। हाँ नारायण दास। चक्कर आवत है। चक्कर? हाँ। अरे चक्कर तो मैं 1 सेकंड में जौन है। हाँ, अरे, बोलिए। नारायण दास बच्चा। हाँ गुरुजी। अब पूछो। का हाल है बच्चा? आराम होइगा। आराम भयो? हाँ। और ठंडा बतावत रहे, यहरिया की पिरात है, तो सब बता दियो। यहरिया तो काका कुछ नहीं पिरात रहा। हाँ, तब ठीक है, नीक होइगा। हाँ। ठिकाइगा बच्चा? होइगा। अरे, तब मने खजुली वाले बाबा बहुत नामजद बाबा हैं। हाँ, एक बाजी आप और आयो है। हाँ, हम तो अइबे कीन। हाँ, हाँ। हाँ। का भैंसी अगलई का है। हाँ। कुछ गलत बोल दिया। अरे, तू भैंसिया भुलान हो, एक ठो किरही कुकुर के यहाँ ऐसे किरान नहीं लगाई दिहिन, ऐसे खजुआई दिहिन, नहीं कोई। हाँ, लाए रहा, और वह है का? हाँ। हाँ, बहुत नामी बाबा है, वही तो लइके आयल है। अच्छा, ये सब कुछ नहीं है, पूजा पाठ भरे कुछ देवो। तो किराना अब वाला काका। अब बतावा जाए महाराज तो। अरे बच्चा नारायण दास। हाँ गुरुजी। अब इनका पूजा पाठ भरे बताओ कुछ, दर दक्षिणा। ऐसा है कि महाराज बोलत कम है, हाँ। तो हम्मे बोले के परत है। अरे तब कारिंदा तो सब काम करत हैं। देखो, हाँ। महाराज खुजली वाले बाबा हुए, हरदम ध्यान में यहाँ अरे तो रहत हैं। वैसे सब ठिकाए जात है। हाँ। अब आपके जो श्रद्धा होए, दे दियो महाराज अरे का। महाराज। महाराज। हेलो। हाँ बच्चा। ल्यो। जय हो खुजली वाले महाराज की जय हो, जय हो। खुजली वाले महाराज की जय हो। लड़का नीक होइगा। चलो बच्चा, चलो। चलो, चला जाए। हाँ, चलो। हाँ, चलो। अरे अब छोड़ो। चलो, चलो, अब टनमन होइ गयो, अब तो छोड़बे करब। महाराज, ठीक होइगा लड़िका? अरे तो काहे ना ठीक होई बच्चा? नारायण दास। हाँ गुरुजी। अरे हे सामने आओ। बताओ गुरुजी। अरे देखी कत्ता दई गए हैं। अरे 2000 के इनकम भा। 2000? हाँ, एक काम करो। हाँ। या लो 500 रुपया ही रोको, ये तोहार होए। हाँ, हाँ। और इम्हा धूप, अगरबत्ती और कपूर और मिश्री उश्री ले आए, भोग अरे यही में से महाराज। अच्छा चलो ले अइबे, ले अइबे। कम है? ना, ना, ले अइबे। अरे अभी आ रहे हैं ना गाँव की। ठीक। अत्ते में परेशान हो जात हो। महाराज। अभी 11 बजे हैं। हाँ। और 8 बजे रात लोग तो सब पूजा पाठ कर रहे हैं। हाँ। चले कहीं है ना? आई है, आई है। बूंदे बूंद से घड़ा भरत है। घड़ा भरत है, हाँ। ठीक है? ठीक है, तब जाइत है। हाँ, हमहूँ चली साहब, तनी स्नान उस्नान कइ ली। ठीक है? ठीक है महाराज। चली जाओ। जाइत। जाओ, खुश रहो। आहा, चलिए। हाँ, का बताई, अब तो मनो ऑपरेशनो करावे के परी, बड़ा मुश्किल होइगा। का बताई, का बताई, अब हमें ऑपरेशनो करावे के परी। अरे काका, ई का भा? अरे हाइड्रोसील होइगा। ओहो। हाँ। तो चलो, चलो, खजुली वाले बाबा जिंदाबाद। अरे, यमहा का कइ दिया है खजुली वाले बाबा? हमार कतरा तबीयत खराब रहा, बेजार रहत रहन एकदम। हाँ। अब चलो, चलो, देर ना करो, चलो। अरे, तुम बिया ले चलो। तो चलो। ले चलो, चलो, चलिन नहीं जात है। दास। गुरुजी। अरे, कहाँ हो? यहन, यहन। अरे, चला जाओ तई बाजार। अच्छा गुरुजी। हाँ, कुछ सागा वागा ले आओ, फल फूल ले आओ। अच्छा। अरे हाँ। या लेव, 500 ले लेव, जौन लागे तौन लगाओ, अपने मन से सब बढ़िया बढ़िया चीज ले आओ। ठीक है, जाइत है। हाँ, हाँ, जाओ, तो जल्दी आओ बच्चा। हाँ, हाँ। हाँ? चलो, ठीक है। चलो, चलो। चलो भैया, ले चलो। चलो, अरे दादा। आराम से देखो। अरे चल नाहीं पाइत है भैया। अरे चले तो परबई करी। अरे अब चले तो मजबूरी है। नारायण दसवा ना आए, आवा का करेला? यही से उसे कहे थे कि तनी जल्दी आयो, हैं? चलो। कहा रहा जल्दी आयो बच्चा, हैं? पहुँच गवा। देखो आवे लागे भक्त लोग। खजुली बाबा की जय। जय बच्चा, खुश रहो, सदा सुखी रहो, कल्याण तनी, भवा। तनी काका के दुख बहुत है, देखो। अरे का तकलीफ अरे देखो महाराज, बहुत यही देखो, इसे बाढ़ आवा है। और ई जौन है तौन बहुत पहुँचदार बाबा हो, तोहार नाम सुन के हम आयन है। अरे तू तो आवे करत हो, अभी वही बीच में आ रहे हो। अरे ये वही, हाँ, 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 पेटवा अरे ये जल्दी सब बाढ़ आवा है, हमें जान पड़ते कि हाइड्रोसील तो नाई होइगा, तो एका देख लेतिउ बाबा, नीक कइ देतिउ। नहीं बाबा, खजुआओ तो। हाँ। अरे नहीं, तै पागल हौ। अरे इनका डॉक्टर के पास ले जाओ, हुआँ ऑपरेशन कराए दो, बस ठिकाए जाए। हमरे लगे इतना रुपया ना है, हमारा पेट दर्द करता है, खजुआए देवरा सही होइगा रहा, यहाँ खजुआओ सही हो। अरे हाँ महाराज। अरे तो पेट दर्द होए, मूड़ पिराए, बवासीर होए, हम ये सब ठीक करी थे। अरे यहाँ तो हाइड्रोसील ठीक करी थे। यहो तो शरीरिन वाला होए। अरे, यहो हालत डोला डॉक्टर वाला हो, एक कटी है। नहीं, नहीं बाबा, खजुआओ, खजुआओ, खजुआओ। जतना दक्षिणा ले आओ, मुँह मांगा देब, खजुआओ। अरे, हाँ, अरे, नहीं होता है, पागल हो। कथवा लगाई देती हो महाराज। भाई खजली वाले बाबा के रहे महाराज। दुहाई है, दुहाई है। अरे, नीक कह दियो महाराज, हथवा लगाई दियो। हाय दादा रे, हम का बताई? अरे, यही सब करी थे पागल लोग। अरे, नहीं, खजुआओ महाराज। अरे, भागे के बाबा, भागे के महाराज। अरे, खजुआ दो महाराज। अरे, हम यही सब करी थे। अरे, खजुआओ, खजुआओ। हाय दादा, हम का बताई, भागे जो, भाई, भागे जो। महाराज, का होइगा? अरे, नारायण बता। का होइगा? अरे, भाग रे। अरे, हाइड्रोसील और क्या आवा है? भाई रे, कहा था हाइड्रोसील खजुआओ। अरे महाराज, अरे बहुत दौड़ायो, का भा रहा? अरे जाने नहीं। हाँ। वो हाइड्रोसील लेके आवा रहा, कहता हाइड्रोसील खजुआओ। हाँ? अब हम यही करी थे। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, बहुत दौड़ायो। अब यह धंधा चौपट होइगा, अब बताओ का कीन जाए? अरे कुछ तो करहिन परी, अब का बताई, अब ये धंधा छोड़ो दादा। हाँ। मैं हाइड्रोसील के खजुआई बा। हाँ। अब भागो इधर से, चलो।